तोका पता ना ना, अबे कल बराते गए रहे हम। हम जानत हई, तबे पूछत हई, खटियवा कब्बे से फान के बैठी है ये, केउ खिंचवइये नाहीं ना, हम एकले हम परेशान होइ जात हई। माई क बोला, खींच ला ना। माई का तो अनहर बानहर बैठी होई हो ना भाई। खांसी होत है रतिया में, जान दिया, बहुत ज्यादा एंजॉय ले लागे ना ई खातिर। अच्छा, एंजॉय ज्यादा मार ले रहा का, का दुई पौआ? पौआ सौआ ना है मारे, असल में वो नचनिया एक ही, अरे बहुत कटीली रही। उन्हीं के साथे डांस करत करत समय पता ही ना, ऐसा कब सुबेर हुई। तबे तू हंस हंस सोता ही है, मुस्की मारत है, कब्बे देखत है। मुस्की मारत रहे का? और का? अरे, वो हमका लागत है सपनों हमरे आए रही। सपनवा मारे तबे ते आज दुपहरिया नींद आई बा, नहीं कबहू आवत रहन। एक काम करा, जा तनी के कुछ बनाए होत लइके, भूख कुछ बनाओ, बनाओ ना, चला उहीं दरे हम देब खाए लिहा और खटिया चला खिंचवावा। तू रहत है तो अच्छा लागत है, तब सैर आए, चला। जा माई क बोला खिंचवाई ले। हम माई आन्हरी बान्हरी हम ना लियाई जाबे, हम बिन बनाओ इसे परो रहे, फिर जान लिया। हमरे आन्हर गा दिया तू। कहाँ उनके कम देखा नहीं का? तो सुई में डोरा डाल देंगे। हाँ, चला फिर डलवावा जानी। चला उठा। जाओ नहीं बोलाए लो, करवा हम ना बोलवाओ, तू चला था नहीं। चला। हाँ, चला। कैसे बिनी, हमरे बिना सहूर ना है बाटे। बिना तोरे सहूरे ना है ना? नाही, हम खींचा थे तू बिना। अच्छा, ई बतावा, कौन जरूरत रही भाई खटिवा बिने खातिर? अब बिट्टी हरे नहीं, मेहमान हरे नहीं। हाँ, होली आ हाँ, एक ही तख्तवा बाटे के थप सोबा भुई। बेटा तो है अपन। बेटा काहे सोवाई दे? का तू सन भुई जाबा का? हम सन भुई सोब का? अपन बेटा बा, वहीं सोते ना आराम से। बेटा नहीं कह दूंगा, सोवाई दे बा बहन। आसमाने पर उनका सब इनके। ये खटिया ई खातिर बीनत है। वहाँ पकड़ू उधर बैठी का? नहीं, तू यहीं बैठ। वाह, कहती बैठे के रहा। वो तरफ? नहीं, तू रहा ऐसे नहीं। ऐसे तनी समकियाए जावा करा। ठीक है, जब बतौबू तबे तो। हाँ, बतावत सब सहूर बाटे तबो तोहरे। कुछ ना, सहूरा सिखौबे ना है बाबू। अब तो सीख ले। एका के कौन में डाली, एका उठाए के? डाला जी ने कहती आई खींचे। अच्छा, अच्छा। एका कम से कम छोड़ाए तला। का थे भैया? जा बिट्टी के आन लावते हुआ निचकात है। बिट्टी का? हाँ। बिट्टी खुदे चली आई, कौन जरूरत यहाँ? नाही बेटवा, जा दुआरे पाए। जा आन पिलावत, साल भर त्योहार है, का मनई कही है? का कहा दिया है? जाना है, नहीं भेज देता है, बैठी रहते, कुछ काम धाम नहीं ना, पकड़ात गाड़ी जाए और लेके आवे, लिया काम है। बेटवा, हमारे घर में तू काहे बोलत है, टिपिट टिपिट, जाए ना। ई क्या घरे में के पीने? तोरे सहूरो तो बिना। तोरे सहूर नहीं ना भाई, ना खींच के चल देबू बहिनी दीदी बतियाई। हम ना, हम ना, नहीं जाया जी, चला तू खींच, पहले खटिया बनवावा। जा लियाई कावा। का करी बतावा? तू उनके कहा करबे त हमार? हम दोनों जनी करब। तो तू जा ना, हम चलते ही चल। खटिया उठाई खड़ी कई दे। हाँ? खड़ी कई दे। अब माई बिटिया भूई सोवत जाओ। जौन बेटा है, रुपया बेटा हमार बाप देहन कि तू बेटा ऐसे लेके आई हो, बता, हमार बाप बेटा देहन, तो हसन देहन का? रुपया लगाए, बेटा हमार बिटिया की पाहुड़ा, अब देखा का करत तू। जा, अबे तू ना देख ला, देख ला कैसे बोला। काम करा, एक पकड़, अपन बताओ ते। परेशान ना हो, हम जाते, उनका फोन के कह द्या, रास्ता में लाके छोड़ देंगे, हम वहीं से लिया लेबे, दुआरे ना जाओ। चलो ठीक है, तू निकला। उनका माई बहुत झरझराई पर पर आई है, उसी हमसे पटवाई नहीं करत। हमहू तो झरझराइत पर पर आई थी बेटवा, सबके बुढ़िया पर पर आती। तोहरी से वो ज्यादा ही पर पर आती, जब जाती तब इंसल्टी करत आज इनसे बतावा था, तोहसे बताए रहन का? और का, हम कहा दैया बतावत ही ना, सोचे थे जाए जैसे। चला ठीक है बेटवा, हम जाते फोन करके कह दे, आए? ठीक बा, जा हम चला जाते। चला ठीक है। ठीक बाटे, हम जाते ही। अब इन्हों खींच ना पाई ही। हम कहीं हम झल्लाई जब हमरे ना समझ में बिन आए। पाऊ बिनु ना खड़ी कइ दू, ठीक बाटे? हम खड़ी कइ देब, हम ना बिन पाऊ, बिन पाऊ। ठीक है। खियावत हुआत नारायण काका से एकदम पतरा के चली जाती है। का करी भैया, पतराई गए, देही दाना लगबे ना करते। हमका लात खाए वक्त नहीं बहुत हुआ। खाए वक्त पाई थी, लेकिन कमो ज्यादा पड़ गया ना। अच्छा। उड़ा छोड़ावा, बैठ जा, ऊपर थाक सरका ना कराए। केथक तू आहा, छोड़ावा बिना ना, हमार बेटवा तो गवा है बिटिया आने। जी करी, जे जिन करी। तू बहुत जबरियन बोलत हू बूढ़ा, तू बहुत ज्यादा ही बोलत हू। काढ़ लिया अड़इया खाई के देखत हा। अबहिन हम छोड़ के चली जा बोला रे। अब हमार बिटिया आइन जे बिनवाई जे नाहीं, हमार बेटवा गवा है का? जबरदस्ती इतना देखत हमार ऐसे जीव पगलाई जात, छोड़ावत हू नाहीं खींच के तू। ऐसे खींच ले फिर ना, फिर दोबारा बिनबू, जान लो। नाहीं, ना बिनबे, तू एका छोड़ावा, देखत तनी राम, हम तो परेशान होइ जात है। एक जने बहुत लबलबान रहन, बहिनी का नहीं खाती, पता नहीं अबे कहाँ है। तोहरे के पूछत तरे ना आया, जाए ना आना। अम्मी, देख ला का कहा था। अरे बिटिया आई गो। हाँ, खुश रहा बिटिया, खुश रहा। खुशी होइ गई है। तोहार भौजाई जब से गा है आने तब से लड़त नहीं है। अच्छा। बैठा बिटिया, जा पानी ला हमरे बिटिया का। कह जाई, जा लिया दे तू ना। एका सब धरा, बिनु। का हो टे, का हाल बा? ठीक है भौजी। कैसे बहुत दुबरान उबरान है? का करी, अब खाना खात ही देही लगबे ना करता, का करी? करिहइया जैसे पतंगा होई गे बिट्टी। का करी अब बतावा, जब दुबराइन जाते त काम ज्यादा पड़ जात है। सुना, सुना, हम जाते ही होली के सामान लावे, ठीक बा? जा ला। जा, जा। जा, हमार बिटिया आई। आओ भौजी, बैठा। तू सब बतिया। अरे पकड़ा बूढ़ा, तनी खींच ले, तब ओकरे बाद हम बैठी। खींचा उठाए, बिट्टी बैठ। आवा भौजी, तू इनका कहा जा। कुछ चाहवा ना करत ये बिट्टी, सब बुराई करी, कुछ ना बताऊ। अच्छा। ठीक है। का कहत हन बूढ़ा बिट्टी? का कहत? अरे कुछ ना भौजी, और बताओ, हाल चाल बढ़िया बाटे? कुछ बा वो का? खुशखबरी उसखबरी? नाही भौजी। इनके तो उहाई लाग रहा था, खबरिन सुने। ए बूढ़ा, तू जिन बोला कर। जाई खबरी के लागत ना जुहा लेके पहुंच हम ननद भौजाई है, तुम लोगन ने बोला था तो तू बीच में टांग जिन पानी ना आवे, हमारी बिटिया पाए है। अरे अम्मा, शांत रह बे, पियास उआस ना लागी। जान ला बिट्टी, एक बात के सौ बात बोलत हिन, हमार दिमाग झल्लात, हम कतहूँ भाग पराई जाबे। अच्छा। रह लू। सुन बिटिया, जब से पठाए है तोरे भैया के, तब से हमका गरजत हियाँ, खटिया नाई बिनान, कहाँ पहुनी है, झगड़ा करत हियाँ, हमका वो बेटा तोहरे पहुनी है, और कहाँ पहुनी है हमार बिटिया? हाँ, बात सही है। अब कई दिन बिना आई नहीं अम्मी। कहीं कैसे पहुनी है बेटा पाए, हमका वही पहुड़े हमार बिटिया जा। अच्छा। बतलाई ले। सुन ले। सुनो। हाँ, सुनत ही भौजी, सुनत ही। चला फिर अब इन्हें से ना बिछाई दे होला रे। नाही, अबे नाही, तोरे माई जात जैसे नहीं घरे मा, तो ओलरिन जात होगा। अब बतलाई है, बोली है, जा बनवाओ ना। कुछ लाओ पानी ओनी मेरे बिटिया का। ऐसे मन कहा तो जाई कपरवा फोर कतहु रोई। जैसे चाय चाय करत रहत है ना, कपरवा ऐसे तू फोरबू। ताई तो अरे बैठ चल भौजी। बिट्टी। ए बतियाए ना देही, चल तनी बतियाए जाए। ना बिटिया, भाई जाओ, चल, हुआं ना। अरे बैठा भौजी, तुम चला सिखवाए पढ़ावा। जाई पानी ओनी ले आई। जा ले आओ, फिर जा ले आओ। तोरे भाई समोसा समोसा खवाए ना, का पानी ले आवे जाए, चला ठीक बा, बैठे चलते। समोसा समोसा रसगुल्ला। कुछ ना खवाए रहेन। समोसा नहीं खवाए रहेन? खवाए रहेन, खवाए रहेन, झूठ ना बोले। और रसगुल्ला? ना, रसगुल्ला ना खिए रहेन, समोसा खिए रहेन। हाँ? हाँ। खाए हो, बतावत ना है। जिन बता बिटिया, बाद में लड़ी है, का का खवाए रहे, इतना खर्चा करे, जबाने में इतना चलाए रहिन उ। नहीं, सही है भौजी अम्मी, ऐसी बात ना है। 4 दिन रहा, 1 महीना रहा, परी रहा, भौजी के देख ले, कैसे यहाँ रहबू? नहीं, कहाँ रहा? ए बिट्टी, अब सब सीधी एक बहिनी मोर, तू रहा बिट्टी, अपने माई के खवावा, खूब बकायदे गोड़ मीजे, हाथ मीजे, हम तोरे भैया के लिए जाते तरीका अपने नैहरे फगुआ खेले। नहीं भौजी। नहीं का तू अपने नैहरे आ सकत, तू हम अपने नैहरे ना जा हमरे सकता। बिटिया के दे तब सब। इतना दूरी से हम अपन घर दुआर छोड़ के होली खेले बिना चली आए। चले हुआ। अब तू चली जात के अपने नैहरे। चले 4 दिन पहले हुआ। तू तो चाय चाय करत हो, सुन काहे ना चाय चाय करी? कहत है बिट्टी, हमारा भौजी हरे त देखत हो यही रस्तवा, जाई तनी खेल ओल आई। आना यही जिसे हम अपने बेटवा के पठाए रहे आने, तोहरो भाई आए त जाओ, नहीं जाए ना आए है। हमार भैया परदेस हन, घरे ना आए। आए? हमार भैया बाप परदेस। चला आवे आन जाए। बाप हमार गहन हुआ दरे सऊदिया। गाँव देश का पठाई दे, बहुत मिल जात हिन आने का। आजकल दुई चक्का दे चला जाए आने का। अरे रहे दे भौजी, तू अगली बारी चली जाऊ। हम जब जिद्दियाए जब बूढ़ा ना, त ई दैया तब जब कुछ कही ना चला, गोझे गोझे जुगाड़ करा, भैया गाँव सब सामान ला। अब बनाई तब खाई लू तू। हाँ, देखत ना बना बैठ के जाती हैं। अब का करबू अम्मी, पतोहू की है काम रहत है। बहुत बरबराती हैं बिटिया, जब से गाँव आने तब से। अच्छा। ई हमका लगत तोका देख के जरत का? अब पता ना ओका, तुहिन जाना, हम का जानी। अबहीं रहै लागत बिटिया औरै जरा, जब 3 दिन का, 4 दिन का आवत है, त ई नतीजा करती हैं। हाँ। कहीं खटिया बिन उठे त जइहैं आना। अच्छा। त हम कहे, "काहे बेटा, जौन है, बियाह करे है, रुपया हमहू लगाए बेटा, ऐसे सेहत में ना मिल गा है।" हाँ, हाँ, बात तो सही कहत है। रहो 2-4 दिन परे रहा। अब होली बाद चली जाबे अम्मी, हमरो घरे काम उम कर तोहरो जेरा नहीं लागत का हियाँ? नाही अम्मी, ऐसी बात ना, पियरा उरा काटे का, हाँ। का करी? हाँ, सही, हम घरो काम भर दराना है, जनती नहीं है। सही। नाही बिट्टी, जाऊ जी, न रहू 1 महीना, अम्मा 10 दिन के खातिर कहत है, तू 1 महीना रहू, आलू उलू खोदे के बा बिट्टी, गोहूँ सींचे के बा, फूटी गवा बाटे, और सरसों काटे के बाटे। ना बूढ़ा, कहूँ से सही कहा। आवत नहीं है। इहे ओनात रही है। अरे भौजी, हमका अपने घर का मुँह देखे का है ना। इधर हमार कराइ लू, त हम तोहार चलब कराइ। कुछ ना कराओ बिटिया, नहीं, बूढ़ा भेज देब सथवा, कुछ ना खाना बनाइ देही, तू जाओ काट लू। अच्छा, हम बिटिया किहाँ चली ना, अबे सालो भर ना बियाह भवा, उहाँ चली बैठ के टहल करी, गाँव देश देखें का कहें। त हरदम छरछरात हो, का जानी कहाँ हमरे पाले पड़ गई हैं। तोहूँ का जानी कहाँ पाई गई, धरी धराई रहू। कहते बिट्टी। हाँ अम्मी। और घरे के सब समाचार सही है? हाँ, बढ़िया बाटे अम्मी। चला ठीक है, मेहमान भले हैं? हाँ, हाँ, भले हैं। बिट्टी। का भौजी? तोरे भैया बाजार लिया गहन है सामान लियावे। हाँ, हाँ। चल तू तनी घर लिपाई ले तू। अरे भौजी, अउते मान का अड़े देबू का? सुन, 10 दिन रहबू त कौन का जानी का का करई है। देखा तो जब से तोहार माई के जबान चरखी के नाहीं चलत है, ये एरिया के जौन है ना सुग्गा चिरई की लाटी सब छोड़ के भाग गए हैं। जब से चाय चाय करत रहत ही। कैसे बतावत हैं? चलत हूँ नहीं। अरे भौजी, चल अच्छा करवाइन ली, चला। बैठी है। जी जा बिटिया, बोल बतला, चल घर तोका देखाई, चल। चला। ठीक ना है, चाय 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 करत रही।